चल। बिटिया हो। हाँ माई। अब तू जात हउ अपने ससुरे बिटिया। हाँ माई। अब का करी, हमार करेजा तो बहुत फाटत बा, लेकिन जवन रीत रिवाज बा बिटिया ओके करही परे। और हाँ बिटिया, हमार बात ध्यान में रखू, जानू। तोहरे सास ना बाटिन, ससुर पे खूब सेवा करू, खाना पीना बनाऊ, घरे में कायदे से काम धंधा करू और ठीक से रहू, पगलाई जिन करू, लड़िकाई जिन करू एकदम, जानू। ए माई। का? तनी एक सेल्फी ले लीन, देखी हम नीक लागत है। देखी। ए बिटिया। ए माई, आवा तोहरो ले ली एक सेल्फी। ले ला, ले ला, बाकी माई बिटिया। स्माइल करा, हंसा। बिटिया, हमरा हंसी ना आवत, तू माई, तनका हंस दा ना। कैसे, हंसी ना आवत? नहीं माई, हंस दा तनका से। देखा जैसे हम हंसत हई। हमरे ना आवत बिटिया, तू जात हो ना। ए माई, तू बार बार वहनिया काहे लखत हो? कहाँ लखी तब? वहनिया हमरे ससुर काहे लखत हो? समधी के? हाँ। समधी है बिटिया, ताकत रहे, हम ताक दे। नहीं माई, फोटोया ले ला ना। अच्छा, चलो ठीक बा। हंस दे। हाँ। ठीक बा? हाँ माई, ठीक बा। अच्छा। चला ठीक बाटे बिटिया, कायदे से रहू बिटिया ना। ठीक बा माई, हम जात ही, तू घरे में जा। हाँ, हाँ, पहुँचाई दे तुम्हें बिटिया। नहीं माई, हम चला जाए ना। हाँ? देखा हुआ करिया वाला खत है, आवत ही लेंगुरवा, रुक रुक, आवत ही। चल। माई, तू जा घरे में। नहीं बिटिया, तोहार ससुर कहीं अपने बिटिया पहुँचाइबो ना करे, कैसन महतारी है। अच्छा, चला कुछ दूर आगे तक। चला पहुँचा दी। अब ढंग से रहू बिटिया एकदम, हाँ, माई। हाँ, चला। शांति से रह, बताई देते हैं। और का? हाँ, बैठे लागी। चला। देखा, आवत है, नहीं, बकई जिन करे। हाँ बिटिया, हाँ, चला। चला। तैयार हो गए? हाँ, तैयार हो गए। हाँ, ठीक है। देखी बिटिया, हाँ, बहुत सुंदर लागत है, नजर न लगा बिटिया, थुथुकाई दी। थुक, थुक। ई का कर सुनाई, कुल थूक घलू? ये तोहरे नजर न लागे, जात हो पहली बार अपने ससुरे में, तो ससुर जी, हमें नीक लागत है? हाँ, हाँ, अरे, नहीं, सही बताओ, नीक लागत है? हाँ, नीक लागत हो, नीक लागत हो, नीक लागत हो। ऐसा ना, ना, एरिया से आई जाते हैं, और बजरिया में जात, सवारी पकड़ लागत है। गाड़ी ना मिली रही का समधी साहब? अब ऐसा ना कि हम सोचे रहे कि रुकब, लेकिन अब रुकब नहीं, समझत हो? हे बिटिया, बहुत बड़ा करे। अब ऐसे मुंह तो ये नहीं, भाई देख, भाई घड़ी पहन ले, घड़ी का। हम ना, अरे बिटिया, भाई घड़ी, घड़ी। सुना बिटिया, अपने नहीं, हम घड़ी, ससुर जी घड़ी दिवा दा हमें। हाँ, हाँ, अपने घरे जाओ, तुम्हें देंगे बिटिया। अपने घरे जाओ, तुम्हें देंगे। भाई मुड़वा लुगवा धर, तोहार ससुर जी हम बिटिया ओढ़ लिया। घरे जा, तुम्हें देंगे, कुल देंगे, कुल देंगे तुम्हें। अच्छा दिया? हाँ, देंगे। कैसे बैठी ऐसे? अरे, अरे बप्पा, चला समधी साहब, अब ये कुल हो जा, हम का करी, कैसे लिया जाबा? ऐसे ही चला। अरे, अरिया चली बजरिया तक, तेरे बाद गाड़ी पकड़ ले। अच्छा, अच्छा, बिटिया, गिर जाबू, टंगी टूट जाए। समझावा, समझावा, समझावा। हम सही से बैठा है, हाँ? सही से बैठा है। ये लंगुरवा के माई बांध दे ना, ओखरा में बढ़िया। ले, पकड़, पकड़, तोहरे पकड़। संगे जाइए, तोहार आदमी हैं। हम एकर संगे ना जाई। बिटिया। चल, चल, चला, चला। हम माई, हम एकर संगे ना जाई। अरे, जा, जा, ये समधी ने। अब तू जा, हम लिया जाते हैं आराम से। चलो ठीक है, जौन गलती भवे माफ कर दे। राम राम। हाँ, राम राम। राम राम समधी साहब, अच्छा, ठीक है, चलो, ठीक है, चला, चला। अरे, कौन की? हम ना जाई। अरे नहीं बिटिया, ऐसे नहीं। नहीं, माई, हम ना जाई। हाँ। नहीं, ना जाबू। वो हमें मारत रहा, आँख मारत रहा। अरे, बिटिया, अभी है कुल काबू तोहार आदमी है, उनसे शादी भा बिटिया। नहीं, हम ना जाई। हाँ? ए समधी। का समधी साहब? कहाँ तू ही चल, तू पहुँचाई के तू। हाँ, हाँ बाबू, हाँ, ये हमार मेहरू, तोहार मेहरू ना? हाँ। ई का कहत है? हाँ। अरे, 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 मेहरारू बनाओ, मेहरारू। बिल्कुल ना करे बिटिया, जा। ई कहा था, मैं भी चल रहा। हमारे बाबू मेहरारू बन के रहे, ये हमारे बाबू मेहरारू। अरे बिटिया, बाबू बनावा। अपने भतरा की त मारा था, हम का बताई? कायदे जाबू तू कि ना जाबू? हाँ? कायदे जाबू कि ना जाबू, ये बतावा हमें। जाए। जाबू? हाँ। तो काहे के तने ड्रामा करत हो, इतना तू लड़के काहे करत हो? हमारी इज्जत कुल नाश कर देत हो बिटिया। जा तो फिर जल्दी से मंगा लेबे बिटिया, लेकिन एक बार जाके अपन घर दुआर देख ही आवा। चला। जा कायदे से रहो बिटिया, जा। आओ बताई हम। संभाल के चलाए, समझे? बच्चे तनी तो और समझ के रहा, ठीक है? हाँ, बेटा। हाँ, चल, लग चल। हाँ, जा दी माई। हाँ, जा बिटिया, जा, अपन ख्याल रखो। जा, चल। अहे बच्ची, मार झगड़ा जिन करा ना, मार झगड़ा जिन करू बिटिया, जा। जा, जा बिटिया, सुखे रहा अपने घरे दुआरे, जा। हाँ, चला। तुम्हारी लेके चल। हाँ, चल, चल। हाँ, हाँ, जा। अरे मोरी माई का, अरे बाबू, ये, अरे समधी साहब, अरे जी काढ़ो, ये हम अपनी बाबा बताओ। ए, तुम पकड़ा हो। अरे बिट्टी, अरे बिट्टी, अरे बिट्टी, अरे बिट्टी, अरे। नहीं, हम ना जाई, हम ना जाई। ना जाबू? वो हमें गिरा दे है। ए समधी, ए। का समधी ऐसा साहब? ना ना, अब ये कुल बहुत बच्चा बात है। रह देते एक आध दो साल और तो बढ़िया करता। चला ठीक है, तोहरे काल में तई सिखावा पढ़ावा। ऐसा ना समधी साहब, 2 साल अपने तरफ से हमरे यहाँ छोड़ दे, सिखाई पढ़ाई दे, तब लिया जाए ना। हाँ, उहे का, अब रोटी पानी के हमें दिक्कत रहा, बुढ़ाई में बनावत खात हई। अब वो का कही, हम सब विदा करत हई, बाकी दिक्कत ये तो हुई है। दोनों मार झगड़ा करत हन, कैसे रहिए घर में? अरे, ए, यहाँ। मारिया तब। ना मारिया। ठीक है ना? अरे, हे, गलती, गलती। आईना ना करियो, चाहे अरे, हे, हरामजादी पगली, चुप, चुप, एकदम चुप। गिरा दे, हमें घाव लगा, हमारे गोड़े में घाव लगा, हमारे चल ना जाता। अच्छा, चल घरे में, चल, घरे में चल। दे, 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 जा, जा, घरे में चल, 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 घरे में चल। चल, चल, अब तू के ना विदा कर। आ, ए, आ। ऐसा ना समधी साहब हाँ। कि बहुत कुल परेशान करत हन। देखा न, तोहरे बेटउवा में कौनो चालाकी बाटे ना हमरे बिटिया में, दोनों जन एकदम बचपना वाला हाल खाने हैं। चला चौधरी, जौन कहा तो 2 साल और रहा जा, हाँ, तो सिखावा पढ़ावा। हाँ, सिखा दे, बस अपने दिन रटैले पे सुग्गा भी बोले लगे ना। चला, ठीक है, अभी तक हम ना कोशिश करे, बाकी अब कोशिश करब। हाँ, ठीक। गलती कसूर जौन भा हो, ओके माफ करा। हाँ, हाँ, ठीक है। और सिखा लेबे तब बताई हम ना। ठीक है, ठीक है। हाँ, समाचार लेत रहा। हाँ, ठीक है। चला, ठीक है, जा, ख्याल रखा। कुचुर आँख भइल बाल एक झउआ, बलम हो ले अइता तेल गमकउआ, बलम हो ले अइता तेल गमकउआ, बलम हो ले अइता तेल गमकउआ। सही कहा था बिटिया। अब तोहर शादी बियाह होई, अब सही गावत हऊ, गलत नाहीं गावत हऊ। का माई? सही कहा था, गावत हऊ। ई कहत रहे बिटिया। हाँ माई। तू इतनी बड़ी होई गयू। हाँ। अबहीं कौनो ढंग सहूर तू ना सीखू। का करी? हैं? का करी? हे देखा बार तू कैसे करे हऊ, जब देखा तब खौर, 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 खौर खजुआते रहबू। ऐसे मान लो तोहर विदाई होइ जाए, जाबू अपने घरा, ऐसे करबू सब कहे फूहर है, जानू कि ना? तो ई ना का करी तब? अरे सब सीख ले, कायदे से नहा धोए के है, मुड़वा जवन है शैम्पू लगा, खूब रगड़ के नहावा धोआ करा, जइये ढीलिया उलिया ना पड़े। अब तू इतना देखा ढील चुआए हऊ, देखत हऊ, या ऊपर तक देखात बाटे। ऐसे जाबू ससुरे में, इहे मनई के महतरिये सिखाएस ना का, एकदम फुहरई बाटे, ढील एकदम जौन है ऊपरई ऊपरई जौन है। तोहू तो कम गलती ना करे हो, बचपने में बियाह कर देहू। हाँ, बताओ, 22 के फ्रेंड रहे हमरे, एक आध के कौनो वही में से कर दे हो, कर दे हो शादी। हाँ। अरे बिटिया, ई का कहत हऊ? तू गजब बतियात हऊ। तब इहे चलत रहा जब तोहार बियाह करे रहे है। नान्हे नान लड़की लड़का रहा तब बियाह होइ जाए। जब सियान होते तब गवन दोंग जात रहा, तब का करी बतावा? अब न बदल गए कुल। अब बदल गए तो झूठा ना करू। अब तुरंते बियाह करत बाटे, तुरंते गवन दोंग कुल दे देत बाटे, तब ओमन हमार कवन दोष बाटे? देखा, अब सहूर से रहा करा, जहिये ना तहिये अगर तोहार बुढ़ऊ फोन कर दे, विदा कर दे, तोहे अपने घरे दुआरे जाए के जानू। और तनी साफ सफाई करा का, और ढिलहवा का कहवा ले, काहन करो करो झारने तू ढिलवा निकल जाते। का करो करो झारी, खुदाना जिंदगी झराएगी हमार, हैं? बचपन में शादी कर देहू और जिंदगी का मजा ना ले देहू। देखा बिटिया, उटपटांग जिन बोला जानू। और का, कुल हमार सहेली ही अपने देख देख के शादी करत ही। एक ठे हम बाड़ी कि एतिये बुड़की रहली तब्बे तू हमार बियाह शादी कई देहू। अरे कवन बेजा कह दे, अब ये मान ला अब ये होत है, तबे हो ये रहा, का दिक्कत है? पता ना लड़िकवा कैसन बा, कैसन ना बा, अबहीं तक फोटो तक ना देखे हम ओकर। अरे चला, लड़िकवा जैसन होए तैसन होए, लड़िकवा है कि अब का होए? जवन हो कि काम धंधा ढंग से सीखा करा, जानू कि ना? बताई देत हई। आई बीन लइबू? हाँ, दा बीन लइबू। बीन ना तू ना, देखी पिसाई देइत, आ लेड़ुआ बांध देइत। केथा बदे? अरे वैसे खाए पिए बदे, और केथा बदे? हाँ, सही कहत हो। हाँ, तनी पछोर में आवरा, हम जाई तनी कोयर पानी कर ए माई। का? ई घुरहू के हउआ? घुरहू? हाँ। अरे बेटिया, ई घुरहू तोहर बुढ़ऊ हन, फोन आवता। तब त हमार आदमिया कतवारू होई। अरे नाही कतवारू मतवारू, तोहरे बुढ़ऊ के नाम बाटे घुरहू। ला फोन आ, बतियावा। अच्छा, समधी साहब फोन लगाए दे। बड़ा खुश हो। हेलो, हाँ, राम राम समधी साहब। और का हाल चाल बा बतावा? बढ़िया बा? चला बढ़िया रहे, चाहे भगवान करे जे जहाँ रहे एकदम मस्त रहे, बढ़िया से रहे और मजे में रहे। बस अपना ठीक है बा। हाँ, अब भगवान के दया से कौनो कमी त बा ना, ठीक है ठाक बाटे, चल जात बा। और जियरा जंगरवा चलत बा, मने जिए खात बा, कुल बढ़िया बा। हाँ। और कुल ठीक ठाक बाटे ना? अच्छा, चला ठीक है, रहे के चाहे। का दिक्कत बा? दिक्कत का हम समझी? अरे बतावा का दिक्कत बा, हम कैसे समझी? अच्छा, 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 अबहीं समझ गए, रोटी पानी दिक्कत। हाँ, अच्छा, तोहार कहे के मतलब का हवे, साफ साफ बतावा। विदाई? अच्छा, पतोहिया के विदाई मांगत है? अब का बताई शंभू साहब, जवन बात तू कह दे ना, जान लो हमार एकदम करेजा फाट गया। हाँ, लेकिन करबे का करी, लड़किन के जाते हुए होत है कि एक जगह से दूसरे जगह उन्हें जाई कोई। चलो ठीक बा, कौनो बात नाहीं बाटे, तोहार हइन भाई, तू लिया जाबे करबा। हाँ, तो कहिया आवत है तब? हाँ, आज एतवार के नाही समझे साहब, एतवार खा दिन है। अरे पहली बार साइती सुदेव से जइहें, सोमवार के बढ़िया दिन बाटे। हाँ, चला ठीक बाटे। अब इहे जाने लग जवन तू बात कह दा, करेजा फाट गए। एक तो हमरे बिटिया बा, उहो जान लग हमरे करेजा के टुकड़ा। अब उ तोहे कैसे देबे, हम तोहे का बताई। लेकिन बात ई बा कि बियाह देहे है, जाबे करिहे। चला ठीक बा, आवा। ठीक है, रखा। ठीक। रील बनावत रहे, तब ले आए गई। नान्हे के रहे, तबे शादी कर देनी। हमें पता ना होला कैसन शादी बियाह हो। जात ही, जाइब, अगर ना निक लगी तो फिर चला आई। ठीक है, ठीक। बतावा, पगला सार कहाँ बाटे? कहाँ गए रे? ई कहाँ गुल होइ जाला, पता ही नहीं चलत एकदम। बताओ, होई का तो गोली सोली खेलत। का भाव कचला है? कहाँ रहे? गोली खेलत रहे। गोली खेलत, घोड़ा ऐसा ही गोली खेलत है ना भाई, तो गोलिये खेलत। हाँ। जिंदगी भर गोलिये खेलबे। नहीं, पतंग उड़ाई। पतंग उड़ाइबे? हाँ। अरे, अब तू लड़का ना रह गया है। हैं? तोहार उम्र 18-19 साल हो गई हो। हाँ, तब? और तोहार बियाह शादी वाला पता हो? हैं? नहीं, ना मालूम है। तोहा मालूम ना हो तो बियाह ना वाला? बता। बताई? हाँ, बताए रहा, हमके मजाक करते यार। मजाक नाहीं करते। हाँ। ठीक आते ही, जाते ही आने। अरे, कहाँ आने जाते यार? अरे, वह आने जाते ही। देख का बहन का? तो हो, तुम्हें भैंसी के चक्कर में रहा ले, भैंस आने ना जाते। हाँ, तो का था? पतोहिया का आने जाते ही। सही में? हाँ। ए, बाबा, मोचली। तू पहली बार जाबा? हाँ। त ऐसे चलबा? उनसे हमारी शर्ट मालिका भैंसी। हाँ, शर्ट वर्ट पहले चला। हाँ, चला। ठीक है। चला। हाँ, चला। शर्ट बढ़िया से पहन ले। हाँ। हाँ, वैसे लू बरंग नहीं घिन जाए। समझे? ठीक बाबू। हाँ, एकदम तैयार हो जाओ। चल, चल। अरे ससुरा का बाबू, हाँ, बहुत मजा आवत है, बहुत मजा आवत बाबू। चलाए रहा, चलाए रहा बाबू, चलाए रहा। बहुत मजा आवत है। अरे, खूब मजा आवत है। उतर, उतर, उतर। काहे रुक गइला? उतर, नीचे उतर। बहुत मजा आवत है। उतर, पहले उतर। उतर। शरम त ना लगत होई कौनो कोने, हाँ? का भल? बाप बुढ़ापा में चलावत है, ये बैठ के पीछे बहुत मजा आवत है, बहुत मजा आवत है। हाँ, मजा आवत है। हाँ? हाँ। घोड़ा से चला, तो साइकिल चला। हमें चलावे ना आवत। बता भाई, कौने नक्षत्र में पैदा होत रहा? कैंची आवला, कैंची आवला। कैंची चलाई ले चलो, बैठाई के गिरा देबा, हाथ गोड़ ढेउना गुना टूट जाई ना। तो का करी? अरे बाप रे बाप, एक लड़कियो पैदा करत रही, तो वो कायदे से नाहीं कह पाई। हाँ? कपारे बोझ कह दे, जिंदगी भर बोझ ढोई हम। तो जाए को बैठा के लिए चली हम ही। हाँ, चला, चला, मजा सीख लेवा के चाही ना, का करत रहत ना दिन, खेलत रहा गोली। पतंग उड़ावत रहे। अरे बाप रे बाप। अच्छा चल, पैदल चल, कुछ दूर पैदल चल। पैदल? चल, हाँ, पैदल चल, बताई। चल, पैदल आ। चला। हाँ, कौन चल? चलब हम ससुरारी बारात लइके, आइब हम उनके अपने साथ लइके। क्यों रे? कैसे साथ लइके? अपने मेहरुआ के? अरे जा तेरे लड़किया के। का भाई? बारात लेके जाबा? का भाई? हाँ। बारात लेके जाबा? हाँ। बारात लेके जाइए। चलते ही विदाई करा, बारात आने जा। अच्छा, विदाई करते हैं? हाँ, चला, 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 चला। विदाई नहीं करते ही। हाँ। विदाई करावे चलत है। अच्छा। हाँ, चला, चला। शकल है बाबू? हाँ? शकल है हमें। इमा का ले, तोहा का मतलब हो? तोहा का पता हो? मिठाई हम खाएगा। खावा मिठाई? हाँ। खियाई? हाँ। खावा मिठाई? नहीं। हाँ? खावा मिठाई? नहीं, ना खाई। हाँ, मिठाई को देखा जिन। हाँ, खाए बतिया छोड़ दो। ठीक बा। और उजबक्कई जिन करा, एकदम बता देते हैं। नहीं, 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 नहीं करा। एकदम शांति से चला। हाँ। हाँ, अब पैदल तो 10 किलोमीटर दौड़ाई, समझ में आई। आराम से बैठल रहे। हाँ बाबू, खूब मजा आवत है। आराम से बैठल रहे। हाँ बाबू, हाँ। हाँ बाबू, खूब मजा आवत है। ए, रच के साइकिल ये पकड़ता। एक नंबर का क्या होता है? पकड़े रहे। ठीक हो, जा, जा। हाँ। पकड़े यार। हाँ, पकड़े। बहुत मजा आल, बहुत मजा आल। ए, चला ली का? बाबू, टटका जल्दी, बाबू, टटका जल्दी आवा। अरे, पकड़े रहा ससुरा, खाली होई तब आई कि अरे, गिरा तू बे। डॉक्टरी का। बाबू, जल्दी आवा। बतावा, खलियो करे नाई दे ससुरा, काहे पटक दे रे? साइकिल ना समरत तो से? अपना गिर गल। अपना गिर गल? हाँ। अरे बाप रे बाप। उठ, उठ, टूटिए रे, टूटिए साइकिल के बुढ़ाई सहारा रे, उठ, उठ, उठ। अम्मा ने बतावा। मार के टूट गया है। हैं? हाँ। पेशाब करते होइ गए लुंगी पे। हाँ? इज्जत को वाट लगाए अब। अब का करी अब? पेशाब करत रहे होइ गए लुंगी पे। हैं? चला बाबू, बाद में चला, चला। अरे, ऐसे चले हम? का बोलता हूँ? अरे, देखी तो का कही? अरे, चला, चाचा, झुरा जाई। चला, चला, झुरा जाई, चल। हाँ। चल। चला। अरे, मैया रे। बैठल रह, का देते? हाँ, मजा आता। हाँ, बैठल रह, मजा तो अइबे करी, बुढ़ाई में चलवावत है साइकिल अब का। अब ए, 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 चुप, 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 एक बात बताई? कब, कब? अब देख, आई गेले, बस उहे घरवा बा। है ना? हाँ। और कहाँ घरवा बा? सुन पहले बतिया हमार सुन। हाँ। तोके का करे के बता, पहले जान ले का करे के। चुम्मा ले लेब ना। अरे नाई। हाँ। जौन साड़ी पहने रही है। हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ। कई वो मेहरू ना? अरे बतिया तू। हाँ। जौन साड़ी पहने रही है, कई बुढ़ापा रही है। हाँ, वो तो तोहार सास हुई है। उसे तू बियाह करबा? अरे बियाह ना करब। हाँ। तोहार सास हुई है, पहुँचते मान नहीं गोड़ धइले हम। अच्छा, गोड़ धइले। और जौन साड़ी पहने हुई है, हाँ, हाँ। कई कम एज के हुई है, वो तोहार सरहज हुई है। एज मतलब उम्र? हाँ, उम्र। अच्छा, अच्छा। वो तोहार सरहज हुई है, उन्हों गोड़ धइले। हाँ, हाँ। और सूट पहने हुई है। हाँ। हाँ, वो तोहार बड़ी सढ़ुआइन हुई है, उन्हों गोड़ धइले है। सबकर गोड़? सबकर नाई। अब अपने मेहररुआ के धइले है। अरे। हाँ, धइले। नजर बंद कर। मेहररुआ, मेहररुआ घर पे? हाँ? ठीक, हम ना धरब, ना धरब। हाँ, अरे ख्याल से। हाँ। आ, सोच समझ के कुछ बकवास न करे, एकदम बता देते हैं। ए बाबू, हम मत मारे हमें ना। हाँ, तो मार खाए वाला काम जिन करे ना। ठीक बा। कुछ बकवास एकदम जिन करे। हाँ। हाँ, और जो बूढ़ बुजुर्ग मिले, हाँ। सबकर पैर पकड़ ले। पैर पकड़ ले? अरे, वो ना है। हाँ। जय कह ले। अच्छा, जय। इतना समझाइए कि हम का भल बाबू? अगर का रोवत है? करे, हाँ। तो वहीं गिराए के हम ना देखत कि तोहार ससुरार बा। ले लाते मुक्का, ले लाते मुक्का, बहुत मार मारे, एकदम शांति से आवा। चला, ठीक बा। हाँ, एकदम शांति से आवा, बता देते हैं। अब आए, अब एकदम शांति से आवा। ए बाबू, ए, हमार मेहरो कैसे आई? तोहार मेहरो कैसे आई? सही से? अरे नहीं, ससुरा के। हाँ। आज चलत है। हाँ। हाँ। रहब। हाँ, रहब। खिचड़ी खाब। खिचड़ी? अरे यार, रिवाज होला, खिचड़ी खाब, बिहान भर विदाई कराई। ना, हम पनीर खाई। हाँ, हाँ, त पनीरे खा ले भाई। हाँ, हाँ। पनीर खा ले, हाँ। आज तब गाड़ी वाले के फोन करब। हाँ। बिहान आई जाई, हाँ। अब विदाई हो जाई, लिए चल। हाँ, अब तो साइकिल से है ना? हाँ, हाँ भाई, साइकिलिए से, हम हाँ। साइकिलिए लाए थे। हम गाड़ी, चलाओ, चुम्मा हम गाड़ी से, मजा आ रही गाड़ी से। हाँ। समधी आवत हन, तनी बिछाई दे बढ़िया से, नहीं तो कहिहैं कि बिछौना ना लगाए। कितना दिन बाद आवत हन हमरी हियाँ, कायदे से बिछाई की, तनी बढ़िया ढंग का लागे। जहिया बैठे तो एकदम कहे, हाँ, समधियाने आई है। अब हाँ, बढ़िया, बढ़िया बिछिए त तनी बैठ के देख ले त। हाँ, एक नंबर व्यवस्था होइ गई बढ़िया। ए बिट्टी रीना, ए रीना। हाँ माई। तनी यहाँ आवा त। आज हमार समधी आवत है, तनी हम तैयार हो ले। डर है खेले माई। ना, अरे बप्पा रे बप्पा, तू अबे खेलता ही बाटू? हाँ, का कहीं ट्रैक्टरवा का हमार खड़ा हुआ। अरे, तोहार ट्रैक्टर, जेसीबी, अब तू लड़िका ना रह गई बिटिया। का करी माई, अब खेलौना देबू, खेले क इहे उमरिया है। अब तोहई हम का बताई, तोहई हम विदाई ट्रैक्टर देबै, जेसीबी देबै, गुड़ही गुड्डा देबै, ले जाबू, खेलबू तू? हाँ, का भला? हाँ, का बा? वहाँ ससुर खेल कूद नाहीं कई जात। एक तो तोहरे सास नाहीं बाटे, ससुर बाटे, तोहरे जाबू बिटिया तुरंत कुल काम करे के परे, बटोरा, झारा, माजा, धोवा, चूल्ही, हांड़ी, कुल करे के परे बिटिया। अब खेले वाला सहूर छोड़ दे। हमार एकलौती रहू, खेलत रहू, हम कह देत रहे। बाकी बिटिया तोहरे सास नाहीं बाटे, तोहे करे के न होए। ई कुल माई कैसन बिछावत तू, मतलब कुल आ जावत है? हाँ, आज सोमवार हो ना, कहे रहनो दिनवा। आज सोमवार, आज सोमवार है माई? हाँ, आज सोमवार है। अच्छा, तब का करी, जाई खेल ले तनी से? अरे बप्पा, का बताई हमार बिटिया। अरे माई, तनी से खेल आई, कुल हमार सखी लाखत है। सखिन की जाए देखे, तू तो नान नान लड़कन के सखी सहेली बनाई रही हऊ। अब इतनी बड़ी बड़ी लड़की तोहार सखी होइ गई, उनने तबे खेलबे करिहैं। का बताई, हम तो अपने बिटिया से बहुत ज्यादा परेशान है। ये जाए तो हमें लागत रहबे उनकरे, फिर लौट के आए तो बेइज्जती बदनामी बा। का कहत हऊ माई? इहे कहत है तोहार इहे ससुर सहूर रहत, कैसे ससुर में कुछ टिकबो बिटिया। अब एक काम करा बिटिया, का माई? भुलाइ जाए अब तू बचपना खेल कूद। अच्छा। अब तू 20-22 साल के धीरे धीरे होइ गऊ बिटिया, जवन है कि तोहार बियाह शादी कर दे रहे, अब सयान होइ गऊ। अब एक ठे बात बताई? हाँ। तोहार बुढ़ऊ आवत हन, हाँ। तोहार आदमी आवत हन, आन है। अच्छा। और बुढ़ऊ के आगे देखा लूल बाउर जी रहो, हे माई जाई खेल आई, हे माई ट्रैक्टरवा चलाए, इस तरह जिन करू बिटिया, जानू, नहीं तो हमार बेइज्जती होइ जाए। अब हमार इज्जत के ख्याल रखा बिटिया। और एक काम करा, बढ़िया से जाए के जवन हो गिलास लोटा माज के और जवन रेवड़वा धरी है बक्सवा में, हाँ। उहे रेवड़वा लोढ़वा फोड़ के चार टुक्का कइ दू। अब कटोरी भर के सजाए दू, एक कटोरी रेवड़ा और दुइ गिलास पानी, एक लोटा पानी सजाए के धरे रहू, जैसे यहीं ले बहराए करू ना। ठीक बा। हाँ, नहीं कहीं कि तब खुश हो जाई हमार पतोहिया, तुरंत पानी दाना लेके पहुँची है। आ जा, और लड़िका ही एकदम जिन करू बिटिया। ठीक बा माई, जाती। एकदम जिन करू बिटिया, हमार बात मानबू कि नाहीं? नहीं माना। हमार बात है ये अचरवा में। नहीं माई। हाँ, मानबू ना? माना। अच्छा, ठीक बा। अरे बिटिया, ये कहत रहे ना? हाँ, जा, जा, दन्ने से जौन हो कि माज धोए के गिलास ओलास धइ दे। नहीं, अब आ जाइए, हाँ, जा। ठीक बा। जा। अरे बिटिया, तनी सुने जा। हाँ माई। हाँ, कहत रहे ना? हाँ। हमार समधी आवत है ना, ठीक ठाक लागत है? हाँ माई, ठीक ठाक लागत है। कम ठीक लागत होबे? नहीं, ज्यादा ठीक लागत है। नहीं बच्ची, कहत है ना, हाँ। हमारे समधी पहले से मुलाकात होत रही ना, तो बड़की टिकुली उन्हें बहुत पसंद रहा है। कहा, "तू बड़की टिकुली लगावत हो, बड़ी बढ़िया लागत हो।" ए बिटिया हो, वही बड़की टिकुली धरी है और शीशा, तै लेता हो, देखी हम लगाई ली, बहुत बढ़िया लगा। अच्छा, लिया। हाँ, लेता बा। समधी आवत हन तो तनी बढ़िया से रहबे कि समधी के आगे थोड़ी ऐसे रहबे। तैयार उयार हो जाई। हेलो माई। हाँ, पाऊ? हाँ, पाई। अच्छा, देखी, देखी तनी तोहरे कैसन लागत बाटे। नहीं, तोहे बहुत बड़ी लागत बा, हाँ। हमार वाली है ना। हे माई। का? का कहू, लोढ़ा फोरे के? अरे, लोढ़ा ना फोरे के कहे बिटिया। हाँ। तोहार दिमाग बाटे एक जगह बटबे न किहे, लोढ़ा ना, रेवड़ा, रेवड़ा। अच्छा, रेवड़ा। हाँ, रेवड़ा एक ठे बढ़िया फोर में आवा, चार पांच टुक्का में, जौने कटोरी भर जाए, ठीक। भर के सजाए दा। जा, जा फोर के सजाए दा, हम तनी तैयार हो लेते। ठीक बा, माई। हाँ, अब तो हम जवन हो तैयार ही रहू ना। ई टिकुली निकाल दे, ई जनाबे न करे का हमार समधी देखी है, तनकी बड़वार लगाए रहा तब ना। अरे लाल की टिकुलिया लहरेदार टिकुली सटले बानी, लाल की टिकुलिया लहरेदार टिकुली सटले बानी। अरे तो हमार समधी जैसे ही पहुँचिहैं, पहले हमार टिकुलिए देखबे करे, तबे लगाए ले है। अब है बिटिया सामने कहे तो कहा माई हमार ऐसे करत बाटे। बिट्टी तैयार होत हऊ? हाँ माई। हाँ, तैयार हो जा, गिलास लोटा माज के धई दे। आवत हन का समधी मार? नाही हो, हम तो कहीं आई गया, हम बड़े जोर से भागे हैं। अबे कत्तो हुइहैं, अबे बैठा हुइहैं। ढेर दिन आए होइ गयो, के जान भुलाए भटक गए। ए बिट्टी रीना। हाँ माई। यहाँ आवा बिटिया, यहाँ आवा। का बा माई? गिलास उलास माज धोई दे हो? हाँ, हाँ। हाँ, ए बिटिया हो, वो तो उनसे मंगाए है पनीर, जानू? पनीर मंगाए है, अब हर ससुर आवत हन, हाँ। यह इज्जत भाव होत अपने दुआरे के। हाँ। पनीर चावल मंगाए है, ओके बनाए ना, वो फट से बना बना के अपन तैयार हो जा। पालागी, पालागी। खुश रहा, खुश रहा। हाँ, हाँ। नमस्ते चौधरी, नमस्ते। हाँ, राम राम, राम राम, राम राम समधी साहब। अब, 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 अब बैठा, बैठा। बैठ, बैठ। हाँ, बैठ ना। हाँ, बैठ। हाँ, बैठ। बैठ। राम राम, राम राम। हाँ। अरे बिटिया, तोहार ससुर जी हैं, ससुर जी। अच्छा, ससुर जी। गोड़ छू के, हाँ, गोड़ छू के। हाँ। बालाजी। हाँ, राम राम, राम राम। ई पतोहिया हमार? हाँ, हाँ, समधी साहब। हम कही तोहार बड़की बिटिया बा। नाही, अब देखा, ढेर दिन देखे होई, इहे बात है, ढेर दिन के बाद। हमहू का आशीर्वाद मिला है। अरे, सॉरी, का करे गोड़वा धरे रे? का भाई साहब? आशीर्वाद मिला ना? ई बच्ची हमार बिट्टी है, तोहार मेहरारुआ। आ? हाँ, ई तोहार मेहरारू है। जा तेरी का, और चौधराइन सब ठीक ठाक बा? भगवान के दया दुआ बस, सब एकदम ठीक बाटे, सब बढ़िया बाटे। ए बाबू, हे, देखा, मत मुँह मार देन हम। काहे मार? के मार देबे, सासू मार देबे। अरे। हमें मार तो माई। अरे, ओ मार हमारी माई। अरे, अरे बापा। गई पानी में। गई पानी में। बाबू, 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 बाबू। ऐसे ना करे बिटिया। वो मार, हाँ, वो मार, हाँ, वो मार। अरे, नहीं। अरे, हे, हे, हे। उस पर कई कर दे। ये मैं मारा था। मुँह को ना बिगाड़ो। अरे बाप, अरे, तो के कह रहे, कौन उचबक्कई जिन करे? हमें मार तो करी हम तब। हाँ? ए बिटिया, हम तो का कह रहे बिटिया? देख, देख, कैसा नीका है, देख। बहुत नीक लगा था। काहे मारू मगे? ला, अरे। देख, नहीं मारा था। अरे, ए समधियाइन। का अरे, समधी साहब? समझाइबू नान के। का करी, जैसे जना था गुना एकदम लड़का ही बाटे, का बताई हम, का अब बताई। उठ, उठ, जल्दी उठ। बैठ, देखा बैठ। बाबू। बैठ, बैठ। अरे बिटिया, ई का करत हऊ? बाबू, ए, एमे मिठाई मत देहा, ठीक हो? हाँ? हाँ, मिठाई? हाँ। चुप सारे, चुप रहो। उठ, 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 तो देने, उठ, तो देने मिली, उठ, बुढ़वा, बैठा, बच्चे, बैठा, बच्चे, बैठा, तू बैठा। हाँ, हाँ, ई क्या? हाँ? ई क्या? ई तोहार आदमी है। हाँ। हाँ। हमार आदमी है? हाँ। हाँ। ई तोहार ससुर हैं। माई? का बिटिया? हम ना जाई। हाँ? ई का कहत हो बिटिया, तू ना जाबू? ई कलुटवा के संगे ना जाई। अरे बिटिया, कहाँ कलुटवा है? देखा बिटिया, तोहार इतना ए समधिनो, एने लियाई जा घर में समझाओ ने ना, फिर मार के लिया भाई, तब हम इतना गोर अनार, इतना बढ़िया, एकदम नीक लागत है। ई कलुटवा कैसा लागत? करिया लागत है। देखा बाबू, का देखी जा रे? हैं? का देखी? ऐसे ना करे ये ला, बिटिया। ये ला, शांति दे। ऐसे ना करे कि शांति दे। ए, ए, समधी। जा तू लिया जा, बिटिया लिया जा। अब इनके लगे ना रहा, बस। तैयार। पहले मिठाई दे। हाँ, मिठाई, मिठाई में बा। मिठाई में? हमहू चाही। ओमे मिठाई है? हाँ, हमहू चाही। अरे, मोरी माई, ता कुल चौपट कर देत। ए, हमहू, हमहू समझे चाही, हमहू नहीं, हम तक ना पूरा जिंदा ना भाई, लड़का, लड़का ही करत ई कहाँ? ई हम अरे, ये हमार सेट ये हमार सेट है। अरे, हे बिटिया। माई, तोहार साड़ी बा, तोहार साड़ी बा। अरे बुढ़ऊ। निक लागत नहीं? ना। चुप हरामजादी। का भयल? का कह रहे तो के हम? हैं? तू कह रहा जौन का जौन? लेके मिठाई आवत है। मिठाई लेके आवत। अरे सुन के जगह मिठाई लेके आवत हन। निकाला बहुत जल्दी, कपड़ा निकाला जल्दी। तोरा बुढ़ऊ कपड़ा है नहीं? तोहार साड़ी, साड़ी हुआ है। ये कुल करबू, तुम्हें का सिखाए रहे हैं? ये चल, हैं? लिया, ये के घर में लिया, ये घर में। हाँ, लिया जाते, लिया जाते। बाबा, ये नादान बिटिया हाँ, है ना। नादान है, समझी साहब, हाँ। समझ सकत है। हाँ, हाँ। अब का ये जाने बिटिया के दे दे, मम्मी के अपने दे दे। एक दे दे मम्मी के। ये तो हर विदाई वाली साड़ी है बिट्टी। हाँ। ये साड़ी है, एकदम जिनका विदाई तोहार होए, अपने घरे जाओ, वो बहुत बढ़िया आदमी है, नीक हन बिटिया, ना? चला पानी वानी लिया। चला पानी वानी लिया, चला। ए, मिठाइया मिल जाही। ए! इस बार कहीं करबा तब है, इतनी मार मार देब हम तो ना, सुधर जाब। एकदम छुछ मसरंग नहीं लगा, छु, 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 छु करे, यहाँ बगल, वहाँ बगल। हमार गलती का बा? एकदम बैठा, अब एकदम बोला जी, एकदम चुप मार के बैठा। तीन पाँच जिन कर। वो चले की? नहीं। सही से रहा। बुढ़ाई गेला तो हूँ। हाँ, बाबू, बार बार तो बेची गाला हमार। ए देखा, ज्यादा उस कई करबा ना। हाँ। अब हम चल, चल, अभी तो यूं कराई, समझ गया? नहीं, नहीं, नहीं। एकदम शांति से बैठा। हाँ, हाँ, कुछ ना कर। हाँ, एकदम शांति से बैठा। ला, ससुर जी पानी पिया। हाँ, हाँ, बेटा। एके मत दिया, एके बिदा ना लिया है। माई कहा से बस तोहरे बिदा लिया है। और हम खाई। और हम ना खाई ना? हम उदा, हम उदा, हाँ? हम उदा बहुत मारब हम। अरे बिटिया, का मैं? ये का करत हो बिटिया? तोहिन कहू हम। हम उदा? हाँ। नहीं, नहीं, हम उदा। बिटिया, ये का? का मैं? ये का करत हो? बहुत तो बता हमें, तो कहलू हम। अरे, खइला में मार तो तन मुंह फूट जाई। ला पकड़ा, हम ना खाई। तोहे कहे हम का अपने ससुर जी के इन्हें पानी दे के आवा तू घरे में। दे ससुर जी के पानी, ससुर जी तो पानी दे है ना। ए, ए समधी। का समधी साहब? तोहार बिटिया खात वाला तू का? अरे समधी साहब, हाथ जोड़त है। ला, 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 ला। ए, नाराज, नाराजी। कावा, कावा, हाँ, हम खाई। नाराजी ना समधी साहब। ए बिट्टी पगली रे। एकदम पगला है। जब तोहार बिटिया कहा तो तोहे खाए में का गलो? नहीं, नहीं, देखा, लड़का अगर लड़कियाई करे तो सियाने के ना लड़कियाई करे के चाहे ना। कौन नाराज जिन हुआ, नाराज जिन हुआ। बिट्टी, उठ जल्दी। कहे तो ससुर जी के अपने पानी देकर साथे बैठ खाते हुई आगे मुंह खोल के। हाँ? अम्मा ना दे ना। अरे, का करी? हाँ। देखा तो लेंगुर जैसे अपन बानर अस लागत है। एकदम मार नाश कर दे। ए, का समझी ऐसा करा, इन्हें लिया जा, तैयार करा, हम लिया जाई भाई। रुक बना, आज लिया ना, ना, अब एकदम हाथ जोड़ते हैं, हम एकदम तंग आ गए। इन्हान के लिया जा, वहीं लड़िए, झगड़िए, हम देखब। परेशान करिए ना, तैयार कर तू। ना। चलो ठीक है, समझे। ए बिट्टी, हे बिट्टी, रीनमा। हाँ, दा। अरे, ए पगली, बुढ़ऊ तोर कहा था जाए घरे, चल जल्दी तैयार हो। घर जाई? हाँ। कौन घरे? घरे तो है। अरे, हमरे घरे, हमरे घरे, इनके घरे। विदाई हो तोहार ना। नहीं, मैं करे घर ना जाई, कुल मिठाई खा जी अपने। अरे बिटिया, हम का कही? अच्छा उठा, उठा, चला जल्दी। तोहे इतना समझा रहे, लेकिन तू अपने हरकत से बाज ना आवत हऊ। उठा जल्दी चला। ला ससुर जी, बस तू खइया, एक ये मत दिहा। ला, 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 समधियाइन तू। चल माई। चल। चला, चला, तू आवत है, चला। हला, है, लिया जा। ला, देखा समधी साहब, अबे लड़का हउवे, धीरे धीरे सीख जाए, नाराज जिन होया। हाँ, तो कहाँ तू तो नौजवान है बाटू भाई। अरे, तो कौनो बात ना है। एक कदम उठैया। हैं? बच्चे अब देखे। ले ले, मिठाइया ले ले। तैयार करते समधी साहब बैठे हैं। हाँ। मिठाई खाबे? खाबे मिठाई? अब कुछ ना खाई, अब कुछ ना खाई। खाबे मिठाई? ना, कुछ ना खाई। अगर बच्ची जबान खुलल अब ना, हाँ, तो मारा भच से बत्तीसी अंदर हो जाई, समझ जाए। एकदम शांति से बैठे, एकदम उचबक्कई करे मत। ठीक बात है। अगर केहू बोले, तो हाँ बोलाइबो करे, तबो जिन बोले। ठीक बा। ठीक है ना? हाँ। हाँ, एकदम शांति से। एकदम शांत रहो। लिया चौधरी, लिया जाई, लिया आवा।